हाँ भैया, राम सूरत कैसे खड़ा है? का हो? कैसे खड़ा है भैया राम सूरत? हाँ, अरे भैया, हाँ, आओ भैया, आओ, तो ठीक है, तू आशा लगा, हम चली भैया, रचो काम। ठीक, ठीक। मालिक के पास अब आइए का भैया? का हो? मतलब एक घंटा से आशा लखावत लखावत मारा एकदम जीव उबियाइ दिए, बहुत रद्दी मनई है, तोरे से का? घटिया तक देखबे नहीं किए। का भा? का बा, का? का हो? अरे पटीदार में वो देख नाप दिए पेल के हमार वाला। अरे दादी, तोहरे पटीदरवा हमका जौन बाटे देहे रहा है कि वो पैसे देहे रहा ज्यादा तबे नापे है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। का कहे, का कहे, फिर से कहा? हम कहे तोहार पटीदरवा हमका पैसो ज्यादा देहे रहा तबे ओकरे में नापे है 1 लाख तोहार वाला। अच्छा, मतलब कि तोका पैसे फालतू तोका घर दुआर नाप देबा, तू बतावत है? पैसा देहे से नापो काहे ओके ज्यादा? चला भैया, तू तहसीली में आवा, तब तोका बताई थे हम, तोहार हाथ गोड़ तोड़ दे, बताई थे तोका। हाँ भैया, हम नहीं आए तहसीली में, वैसो नहीं आए भैया। तू काहे नहीं बे? भैया तो इतवार है। हाँ, जा। इतवार है? हाँ, हाँ, भैया ना आए। चला, मिलबा फिर तोका बताई थे। हाँ, जा ठीक। तब तक अब के साथ चूतियो बने चला गया था। बहुत सा हरामी है, और सारे मिलके